ए दुल्हनिया, अरे तो अचार बना है बड़ा बढ़िया, तनी हमें अचार दे दे छोटका तो। के के? हमें। तोहे कैसे पता हमरे अचार बना बा? अरे हम सुने हैं कि बड़ा बढ़िया अचार बनाई धरे है। तू ये कुल करत हू, जेकरे जौन सुन लेते तबे चली आईबू। अरे बप्पा रे। हाँ? अरे जे बनावत है, ये खात है कुल्ले? नहीं, ये खात है कुल्ले। हाँ? तो सुने सुने चली आओगे मासी के इतना दूर अचार बनाए हो? तनी अरे दे एक कटोरा। का? एक कटोरा दे, एक कटोरा। हाँ, एक कटोरा दे, तू ही बिदा बनाए, एक कटोरा दे, हमरा अचार ना दे। तब तक चली आऊ अचार मांगे, तोसे के बताई थी समाचार बनाए हैं? अरे हमार छोटकी पतोहिया कहे थे कि अचार बनाए के अपना घरे हैं। ए दुल्हनिया, अरे हमरे बुखार आवत बा, तनी दे देते, हमार मन खाए का बा अचार तनी। अचार खाए बुखार चला जाई? हाँ। तू जेकर तू देख लेते जौन चीज ना, तब तक आई जाबू। ए दुल्हनिया अचार दे दे, ए अचार दे दे, जेकरे घरे पहुँच जात हो तू। अचार तोहीं बिदा अचार बनाए, हमरे ना अचार उचार बा। करे पुरनिया दुल्हनिया दे जात है, त दान पुण्य होत है। दान पुण्य होत है। तोसे आऊ एक दिन अथुआ करे रहा, मछरी मार के ला रहन, तब आऊ, कहू, "ए दुल्हन तनी मछरी दे दे," आज चली आऊ अचार मांगे। घरे घरे ये कुल करत हो का तू? ई तो बड़ी खतरनाक है भैया, ई तो देबो न करी। खूब जोर से। ई तो देबो ना कर दे, हम दुनिया बात कहा देबै। हाँ, दुनिया बात कहा देबै। झगड़ा करे। का जानी कैसन मेहरारू हो। कैसन मेहरारू हो? बड़ी खतरनाक मेहरारू हो। हाँ, तू ही बिदा बचाए, ए दुल्हनिया अचार दे दे, एक कटोरा दे दे, एक कटोरा इन्हें अचार दे। देबो न कइले, आ दुनिया बात कहा देबै। नहीं, दुनिया बात कहा देबै। तू ही बिदा बनाए अचार। अरे तनी खाबी? का? जे बनावत है, खात है। अरे तो हमार है, हमार चीज हम खाई चाहे फेंकी, तोसे कौन मतलब है? हम ना देब अचार उचार। तू हमें कौनो चीज दे तू? ओह दिन पपीता फरा रहा, गए मांगत, कहा तो नहीं, भाई पका ना, पपीता पक जाई तब देब। हाँ, पक जाई तो देब। हाँ, पक जाई देब, कुल पपीता खतम होई गए। खाई ना वो अकेले, दांत ना बताओ, खाई जा तू। बताओ, इतना बड़ा, इतना अचार ना देत बा, कैसे रोटी देई बदबसरिया? अरे बहनी, अचार मांगत है, ना देत बा, मोर खाए के मन कहे, हैं? हमें अचार तनकी ना दे, जेकर के तक करेजा बा। करेजा का होगा? हाँ? हाँ। हाँ? कैसे, कैसे मांग लाए, कहाँ, कहाँ से आम? हमरे आम रहा, दूसरे काम चिरौरी कई के लाए हैं। ये बनावत चक्कर में नहीं खात है, पता नहीं कैसा में नहीं खात है। भाई, तोरे इतना आम परा रहा, पता ही नहीं, कह दे तू बनाए ना, ना बनाए जानत नहीं। हमार पतोहिया ना बनावे जनती। नहीं, लाए हो तो हम ही बनाए दे होई। देबो ना करे से दुनिया का मुँह गहना देत भाई। गहना देत भाई। तू तो ऐसे, ऐसे करा तू पता का, झगड़ाऊ तू बड़बई करू। जैसे पतोहियन में झगड़ा करे तू, ऐसे हमरे साथे आऊ झगड़ा करे का, आऊ मांगे, जैसे, ऐसे कर तू। तो हम करे मांगा था, देता ना बे। हाँ। और कैसे करे, करे हमें बोले भाई। हर, हर, नहीं, ये क्या करे भाई? का करी? ऐसे कह दे लिए? आओ मुँह देखे, कबो देखे ना आओ। तो इतना दिन हम आए होई कि हमरे घर जाना तो मत मनुआ ना, कैसो कैसो दुल्हन बनाई नहीं, इनाज जंतु कैसे कैसे बनाए हैं, अचार बनाए हैं। कौन अचार खाबू? अरे इतना बढ़िया अचार बनाए, जब अचार ना देखे तो रोटी कैसे देबी तै? हाँ, रोटी कैसे देबी? हाँ? अरे पतोहिया ना रोटियाँ देती। अरे पतोहिया तो हमार देबे, देत ना है तो बाती कैसे? बाती कैसे? हमार पतोहिया नीक नीक बनाए खियावे नी। हाँ, तेरे के नहीं, खियावत है। तेरे के नहीं तरेरा ना मची। तू लगता रहा, तू देखत रहा, तू का अचार बनाए है? अचार बनाए है। अरे देखे तबे तो आए हैं। देखे तबे तो आए तू, जेकरे घरे तू देख लेबू, ओकरे घरे पहुँच जात तू। लइके, हमें दे दे, हमें दे दे। तब वो पूरा गउँवा में तू चली जात हू। मांगे, मांगे बिना तेज हऊ तू। आपन चीज केहू के ना देबू, दूसरे चीज मांगे बहुत तेज हऊ। अपना कमो केहू के दे। हम तो भैया बहनी सबके घरे मांगे जाइबा। हाँ, सबके घरे मांगे जाए। तोहार कमवे हुए मंगबू ने। देबो ना कइले से, और कुछ कितनी बात कहत गई। तो बात तो कहबे करब। अचार आने आओ, ये जो अचार बनाए है तो अभी तक। हमरे अचार बनाए रहे। वो दिल्ली पठवाई दे। बहुत देर के बनाए रहे, अब बा ना हमरे अचार। आ देखा हो उनके वो झूरी जा, जानू? झूरी में रहुए जा, वो बनाए बा अचार। अब भाई 3-4 दिन भर, तो इस मांग ला खाए के मन करे, हमरे ना तो बूढ़ा अचार उचार। हमार नाम मत बताओ, उहे बताए, सुन के मेरे दिए। हम तो बताई कि उहे बताए, तो पठे से। झगड़ा करवाइबू का? उहे बताए, उहे पठे से। तोसे बताऊ दे, ऊपर से कहा तो जाते बताई, उहे पठे से, बदला लेता हूँ का तू ना दे तो? अरे देता ना है, कैसे जा, जा, हाई देई? अरे चली जा, ओकरी के यहाँ अचरवा बा, जा मांग ले बूढ़ा, हमरे ना बा अचार, हमरे माई आ रही, हमरे बहिनी आ रही, उन्हें दे दे अचरवा। अके हमरे फोन कर रहन, कहा अचार पठवाई दी, उन्हें पठवाई दे, हम ना खाई त अचार उचार। जा उही के घरा जा, झुरिया बो घरा जा, हमार नाम मत बताऊ। हाँ। हाँ, कह दू बहिनी, तनी अचार दे देती होई तो। हमरे बुखार आवत, खाब, दे दी। जानू? चल जात है हम, ठीक बा, जात है, कह देबे पठे से, तनी दे दे। चली, हम तो अचार बनाए हो, नहीं बिदा बनाए हो। ए, का हो? कैसन का बोली ना आवत हो के? अरे, हे रानी। हाँ। वो बुढ़िया का करे आई रे? अच्छा, आओ अम्मा, बुधरा अम्मा। हाँ, हाँ। अरे रानी, कुछ पूछा मत, बुढ़िया कौनो चीज देख लेत है ना, जेकरे घरे कौनो चीज देख ली, अचार होई गया, कौनो मछरी होई गया, पता नहीं कहाँ सूंघा सूंघा चली आवत है, एकर आदत है। ए, तो बताई, इतना समाचार बनाई रखी है? के? तही? नाही, हम का करे बताई? हमें तो भिजवाए रहे तो अभी कहीं उसमें ना कि सुनत सुनत आई गई। नाही, सुनत सुनत ना। अरे, आई तो, अरे रानी, कौनो चीज बनाई बुढ़िया, लफ रे पहुँच जाओ, कही, "ये बहिनी दई दे, ये बहिनी दई दे," तोहई बिदा बनाए है। अरे, एक दिन तो मंजी में मछरी बनी रही, जाने? हाँ, हाँ। और मछरिया के कुछ बचा ना रहा, कटवा बचा रहा। हाँ। अब बुढ़िया कहत बा, "ए बहिनी, हाँ। कुछ हो खाई तो दे देती।" हाँ। अब बा ना हमरे, बहुत तेज भूख लाग बा। अच्छा। और देखा था एक ननिया को कटवा बीन के गपर, हाँ। गपर, गपर, गपर खात बा। अरे! अरे राजू, कितना तगड़ा का दांत बा, बहुत ही दांत ओत कुछ ना, बक्को दांत ना आइबो करे। अरे, उ तो जवान रही होई, पता न का खाई ना होई, ओकर एक हाथ के जीभ गिरी रहत हमरे, हे भगवान, हम तो कही थे ना, अच्छे मेहररुअन जौन ना होती, हाँ। जौन हमेशा एकदम जान जिभिया चुटकार मांगत ही, अरे वैसे बाय। चली आवत पूरा गाँव के। ओके पेटहीन कही जात है। पेटहीन कही जात है, बहुत ललचही बे। अरे, उनके तो बहुत हाँ, चली जा, हम तो कहे अम्मा ना, जो बहुत चला, ठीक बा, जाते हैं, कुछ काम धाम करे बा। जा। नहीं, बड़ा लेट हो जाई। चला, ठीक। जा, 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 ठीक। हे भाई, हे ले भाई। अरे का अम्मा? तनी अचार बनाए है, तनी हमें दे देता। अचार तो ना बनाए है। अरे हम सुने हैं अचार बनाए है। तो ए, तोहार आदतिया बहुत खराब बा का? हाँ? जब देखा तब तू हमेशा मंगही चली आवत हो, तब। हाँ, बनाए है, कहे से कुछ बनाए घेर के धरे है। के खाई अचरवा? हम ही खाब। तू खाबू? हाँ। बहुतिया में? ले जाए खा लेबे। चटकोर बहुत, हाँ? जीभ भरात हमेशा। जब देखा तब टांग उठा के मांगे चली गई है। कतौ ये घरे, कतौ वो घरे। बनाए ना, ई खत्म हो गया कुल। तनी, तनी, अरे जरा सा। कुल खत्म हो गया, करेला बहुत दे दे कटोरिया। अब बहिनिया ले गया उ कटोरिया। वो खा जाए, तेरे के यहाँ पठे से। खाई गए? हाँ। इतना जल्दी? हाँ। अरे, बाना है, अम्मा नहीं दे। ए अम्मा, ना बा कुछ। अरे, रोज नहीं, ऐसे बर्बाद कर दिए। ए अम्मा, हैप्पी कट कटाई, हैप्पी कट। Happy cut? हाँ। अरे बापा रे। तू कटाए ले, चल कटवाई दी तो, अरे। अरे हम बुढ़ा गेली, हम ना कटाई, कहीं कटाई। अरे एकदम बाला जवान लगबू, जवान। हाँ। चला कटवाई दी।